पतोहू, देखत है ना, कौनो सुनबे नाय करती। अंगऊ काढ़ के धरे बाटी, कराही देवे के बा देवी के। अब चलत नाई है इनकी जल्दी तैयार वैयार होई के आवई। अरे अम्मा, तैयार होत रहे। तैयार होत रहो? हाँ, या देखा, तैयार हुई। हाँ, भले तैयार होई गए। वो छोटकी तैयार भई कि नाई? ओकर तबई सजनई बजना नाई होत आटे। धाई लिपस्टिक लगाई के पोछा त कहत गड़बड़ लग गए। हाँ। फिर कहत आटे सेनुरवा लगाई ली कि नाई। तब हम कहे लगाई लेबू, माता रानी के कराही दे, एक बार सुहागिन हऊ। सुहागिन हऊ तू सभी। तब का, खूब सिंगार पटार कई ले, जितना ही सजी रहबू उतना ही निक लागे। और का, अब हम राड़ रेवा हई, भले न लगाई कहे, तू तो सभी तो सुहागिन हऊ न। जाए दे अम्मा, ऐसे जिन कहा कर, बड़ा तकलीफ होत है। होत है तब बिटिया, लेकिन का करी अब? मेहरारून का ऐसन दिन भगवान कबहु न देखावे, तब नगद बा। हाँ, तब उहई ने, लेकिन का करी अब? अब का करबू, जवन नसीबिया में रहे उ होए। हाँ, जब भगवान दुख नाई देहे हैं, तू तो ओझे के परे हमें ने। हाँ, चला हाली हाली तैयार का दुख नाई देहन, बेकार एक दिन हचक के भात खाऊ, फूली आवत हऊ। हाँ, मोटान त आवत है। जैसे पापा खत्म भन, वैसे तू मोटान जाता हू। हाँ, मोटात त बाई, खूब खाई थे ना। तब पहले सब कहे, पहले तोहई चली जाबू। तब। पापा अपन जवाना रहन खूब। हाँ। और अब पता चला कि अमृत के धरिया फीले है। अरे हम ओए पियाई देहन तोहार पापा। अच्छा। हाँ, कहाँ तू रहे, हम जात है। हाँ। तब अम्मा के पुड़िया उड़िया छाने? अरे चला, हम चलत हई ने। एक जनी कहत हई ना, उनकर आई गवा बा। अच्छा। उन्हें लम्बे बैठा, उ गाना गई छोटका के। छोटका के? हाँ, हम छान दे पूड़ी उड़ी ने। हाँ, चला ठीक बा। कहत हईन दीदी हमार जंगरऊ बचे। हाँ, तब हम कहे बस तू इहे कुल चाहत हू। मारा कहत हो। हाँ, हम त कहे हम त नसीब वाली हई, मस्त से देवी माई के अपने हाथ से बनाई चढ़ाउब। तोहार भगवान देवी माई फलित देइहीं। हाँ। बेटवा बिटिया नात नतेरुआ तोहार ठीक रही। हाँ। हाँ, चल। ए अम्मा, आटवा लेहे आई? हाँ, आटा लेहे आवा, अंगा उही धरे है डब्बा में। और सब्जी बने? सब्जी जिन बनाऊ, सब्जिया घरा में बनाई लिहू, खाली देखत हऊ दइवा घेरे आवता, खाली कराही दे दे, हेलुआ बनाई ले। अच्छा। हाँ, पूड़ी काढ़ के हेलुआ बनाई ले, और ले जावा घरा में बनाई लिहू भाजी वोजी। चला ठीक बा अम्मा, मैं चूल्हा बनवाई के पड़े। चला तू ईंटा उटा जोड़ा, लकड़ी जुगवा, हम आवत ही सामान हम चलत हई ईंटा उटा जोड़ब, और तू सभी अपन आटा साटा झट से ले जावा। ठीक बा। हाँ। हाँ, चला अम्मा, तू चला। हाँ। ईंटा उटा जोड़े रहा, काहे कि चूल्हा उल्हा कुल जूठ होई गवा बा ना। हाँ, चूल्हा पे जिन बनाऊ। नाही, चलते ही चलब, बूढ़ा हुआइन ना, बरबर, बरबर, बरबर करे हइन। चली फट्ट से, त 5 बजे के नहवाई दिहिन। कहत रहिन कि 6 बजे चलबा, और चलत चलत दोपहर कई दिहिन। और छोटकी, इतना कन्नी केथा बिदे सजता, जब पूजा पाठ करइ ले बटबई नाई किही, त सजत केथा बिदे बा? ऊ त और भतार गाड़ी। गेहूं फैलाई दे, आज कैसो घाम भवा बा, झुराई जाए। आग लग बा, ये सभिन कनी कौन पूजा पाठ होत है। हम त बैठउन लाए ना है, त दई दे हम खाई लेई ने, इतना जोर भूख लाग बा है। मन करता गेहूं एक मुट्ठी खाई लेई। छोटका, पैसा जी ना भऊ, कहाँ बाटू? हे आ है दुआरवा, तू त हमें घर में ढूंढत रहत हो, ऐसा लगत हम जंगल चट्टिन है क्या? काम धंधा ना करित। इनका हमरे सजावे पे बहुत चिंता रहत है, जरत रहथिन हरदम। जान हम इतनी सुंदर लागित है। यही क्या करत हऊ छोटका? देखत नाहीं हऊ का? अच्छा, तोहे टाइम पास कराई बहुत अच्छे से आवत है। अब का करे, का झुरवाउबे न करी क्या? ना फेंक देबे ये वहाँ। फेंक देबू, कायदे से बोला करा। कायदे से बोला करा। जा हा छोटकी अम्मा से कहि दे, अपने हियाँ कराही दई जाए, आई जाए ओनहु। आखिर हइन अपने खानदान के ना, अलगौजी होई गयो बत का उनका ना पूछत जाबै क्या? खानदान का है त जाई पूरा गंगा भर नेवता दई आई क्या? हमें ठूसत जाई सब जनी। और आज पूजा रहा, मेहंदी ओहदी लगाई ले, तू नाई लगाऊ? हाँ, बड़ा हमरे औबै का थे, कई हाथ में से लगा लेबै क्या? त आई हो तू लगवाई दे होइत। हम त देखा कितना बढ़िया आगे पीछे कुल लगाए हई। हाँ, काहे ना लगाउबू? तोहरे त जांगर बा है ने, त भतार लगाए होए। भतार का लगाए? पिछवा तो नहीं है, ई कुल छापेन है। कहत है नो तोरे हाथे के मेहंदी छूटे न चाहे, उही सड़म्फस बर्तन उर्तन घिसवावा करा, तू जिन घिस्सा करा। ओए सब गनिया धोए लगबू छुटिन जाए, ज्यादा मत बना करा। अरे राम रे, फलसवा केथा बिना लागबा? कहाँ हथवा लगावे के पड़त है, फच्च से मारा साफ हो जात है। इहे त आवत है, छेद हो जाते तब आऊ। हाँ, छेद हो जात तब आऊ। ऐसा ही जैसे तू होटलिया में गई रहू, मारू पर पराई लगभग कहत हऊ, दीदी बहुत तेज प्रेशर रहा। ऐसा ही कबहू गई त रहू नाई। हाँ, चल। हाँ। ढेर जनवावा मत कर। सुबेरे लाग रहा बफे, ब्रेकफास्ट का, कुल चीज आइटम पाइटम मिले लगू झोला में भराई, ललचाहियन की नैया। आ ताजा कुल बेइज्जती कइने, वो का हमार ललचाही, ललचाही कइने आवत। अरे राम रे, ई कवन साड़ी दुलहिनियन की नाई पहिने है, इतना मोती पोती? आज बनारसी निक पहिने चाहत रहा, कराही देइ क रहा। इतनी नीक बा है तो है बनारसी पहिने। दुलहिनियन की नाई, कैसे दुलहिन ता हो हमई। अब केतना ईंट पाथर बा, बैठी रहू, बीनी नाई हो तू। हाँ, ईंट पाथर ला, ला ईंट पाथर, ला। हाँ, मुँह में नाई दे हमरे। हाँ, फेंक। जा कहि के आवा छोटकी अम्मा के। हम चलत हई। ए दा कुल किच्चा भाव के जाए गिरे भराई जातन त हई। तू तो सोचता है गिर जाए। कुली चीज ये बदे ते करर करर करइ लागत है। इनाई के जाई कहि के चली आई। हाँ, जात ही है। कभी इन बटोर के रख दू, पानी आवे लगे, भीजित देखे रहू। खाई ना उबू का? जैसे लागत हमार सास होइ जाथिन। आज तक सास हमसे ऊँची आवाज में बातइ नाई करत, एतना बोलथिन। अब काव झुराए, बदरी घेरइ लागत आटइ, हवा चलत आटइ, मेहराबइ करे बल्कि। चली देखी अम्मा आग ओग बारिन कि नाई, आटा ओटा सानी, ए त जंगर चोट्टिनिया आए खाली बैठ जइहीं। अरे छोटकी अम्मा, हम यहाँ से वहाँ हेरी ना है, तोहे अगवारे पिछवारे, तू यहाँ घास उपारत हऊ। तो का करी दुलहिनिया, देखत है भाटा फाटा लगाए रहे, लौकी फौकी कुल जाम बा, एमे घसिया न निकार देबे त दबाई जाए न उही में। अच्छा, उ कहत रहे ना हमरे कि ये कराही चढ़ा जाए तो चली आऊ। कराही चढ़ाई जाता? सत्यनारायण बाबा के पूजा सुनी का? अरे नाही, सावन सोमवार हमार दीदी भूखी रहत रही ना, माँ जेठनियू। अच्छा, उहे कराही चढ़ाई हैं। हाँ, उहे कहत रहे चली आऊ जल्दी से ना। ठीक बा, चली आउब, काहे ना आउबे? का चली आउबू? चला हमरे संग है, कुल इंतजाम होइ गवा बा, बस चल के बनवे के बा, गाना गावे के बा। हाँ, चला, हम आवत ही जल्दी से, हाथ वाथ धोइ ली, घास उपारत रहे। ऐसे ऐसे कई कई के एक पूजा तो ठुकराई दिहू है। कहे जल्दी चली आओ तो लेट कइ दू, बर्तन माजे लागू और निकल गवा पूजा, गाना नहीं गाऊ ना कुछ खाऊ पीऊ। नाही दुलहिनिया, जल्दी से आउब, जो ताई हम आवत। ठीक बा है, गाना याद रखे रहू नीक नीक सुंदर सुंदर। हाँ, पचरा गवात ह, माता भवानी कराही दे जात ह। हाँ, तब का ना, तोहरे तो याद रहत ह कुल, तू ई कुल में बहुत फारवट हऊ। हाँ, चला, चला, हम आवत ही दुलहिन। ठीक बा, आवा जल्दी से। वैसे हमहू कहि गे से लखत रहे, कतौ पूड़ी मिले, कतौ पूड़ी मिले, इंतजार करत रहे। न कौनो गाँव के बुढ़वा बुढ़िया मरत रहन, न कुछ तरह ही सुध पड़त रहा। भला एक खेत नेवता मिला बा, चलब हचक के खाबै पूड़ी लपसी, वैसे हमें बहुत पसंद बा। 10-20 पूड़ी मार देबै, चली जाए दे, घास का उपारी। हे अम्मा, हाँ। देखत हऊ हम आटा सान भे, अबे तक वो आइन ना। हाँ, आइन ना, अबे बोलउवै देत है। हाँ। का करबू, हमार जवन देवरनिया पर ना बड़ी झरझरही बाटी। हाँ, पता नहीं घरे दुआरे हइन कि हइन कि नाई हइन। तेलवा डाल दा गरमाई। तेलवा डालत है, तू साना। हाँ, बस कर अम्मा, भले बाटई। आई का गयो? हो, आई गयो? हाँ, आई गए। का कहिन चाची? आवत ही। अच्छा। लकड़ी सकड़ी तोड़त रही, अच्छे वो खाना नहीं बनाए रही। खाना नहीं बनाए रही? नहीं, वो लकड़ी तोड़त रही, ले जाए भी तो चूल्हा तरे, लेकिन गए हम बोलाई दिए। अरे तो का खाना के नेवता थोड़ा वो अपने हियाँ बा? काहे दीदी, खाना के नाई? अरे अम्मा देखत हऊ। अरे देखत। हेलुआ पूड़ी खाए का उनकर घरो भरो पेट भर जे, खाना उहर कवाई दू का? हे देख, एक एक ठे पूड़ी दिहू। जानू, ई दुई ठे पूड़ी दिहू, इतना हेलुआ। हाँ। प्रसाद दे जात है। अब कइयो जने उनकरे घरे में है न अम्मा, हाँ, सबके दुओ ठे देबू त 15 ठे देबू। तब का? हाँ। नाई ढेर के नहीं दीदी, हाँ। आई है तो कह दिहू। अरे, आई चली आई है। अब बिल्कुल कहम निक नाई लगता, एक काम करू, दाल भात सब्जी बनाई दिहू। हाँ। देवाई जाए। बनाई दे। चला। हाँ। कुछ लेहे आई क्या घरा में से? चिमटा उमटा ना लीहू? हाँ, रची ले जा, चिमटा उमटा लेहे आवा, पलटा लेहे आवा, छाना उना भी दा। लेता आवा, अउ चिमटा, अउ थरिया लेता आऊ। पहिले ही बतावा, मूड़ उड़ धोऊ कि नाई? धोए दीदी, तू ते और हमरे पीछे पागल रहत हू। हाँ, पागल का रही थे? अरे देवथाने बैठी है, उहे ऐसे छुआछीत कर देबू त खराब होइ जाए ना, यही नाते कहत ही। जात है, हम लेके आई। हाँ। चला, गावा एक आखे। का छोटकी अम्मा तो हऊ, देखातू नाई, ऐसे वही दिनवा पूजा रहत, आऊ खाए के बेला पे। अरे नहीं दुल्हनिया, हमें पता रहा चाहे ना, जैसे दुल्हनिया बता, वैसे हाथ धोए के तुरंते दौड़ी आवत है। हमके पूजा पतंगम ना जाबे, तब कहिए जाबे। हाँ, ऊ तो है ये। पूड़ी लपसी बनाउबू, वो चढ़ाउबू, और का? हाँ, हाँ, तब बस का? वही सब्जी बनवैया रहे। देवथाने में ना। टाइम लगबे के। तब लेकिन छोटकी अम्मा हम कहे आलू पटर के सब्जी निक के बनाई दी, देखत हऊ दइयवा धाई घाम होता, धाई बरसई लागता। हाँ, बदरी भाखा करे हम भगवान, जल्दी से बनाई ले पूड़ी हलुआ चढ़ाई दे और का। ए सुमार भूखी रहत रही। जानी थे, बताओ। हाँ। से दुल्हनिया। तब वही हमका कराही दे दे। हाँ। हम कहा हमरे देवरनियो के बोलाई लिहू। हाँ, अब ये बारा। हाँ, बारा त ना। लगावा ओके चूल्हा में। फूके अम्मा। हाँ, बढ़िया बरत, बरे धीरे धीरे। कहो देवरानी, आज तो लहे तोहार पूड़ी हलुआ खाबो। हाँ। ई बे तो दौड़ी आए हैं। हाँ, भले आई गयो, लेकिन ये बेल दे। लेकिन दुइये पूड़ी पउबू। चल, बेल। अब गावा का। गावा पा, चलो, चलो दीदी, तो हाँ। बतावत है। हला। छोटका पैथन लेहे आऊ। चला, पतोह तू काढ़ा। हाँ, हमार बिटियवा कहाँ गई, नाई देखाता। पता नाई कहाँ बिटियवा गई। पैथन वैथन होत त लिया के देतई। हे अम्मा, गाना वाना गावा। हाँ, गावत है। हाँ, पचरा गावा। हाँ, पचरा गाउब ना, का करब। निमिया कटाई मैया जठिया गढ़ाए हो बबुरवा काटी ना। मैया कोल्हुआ गढ़ाए हो बबुरवा काटी ना। मैया कोल्हुआ गढ़ाए हो बबुरवा काटी ना। मैया कोल्हुआ गढ़ाए हो बबुरवा काटी ना। मैया कोठिया गढ़ाए हो बबुरवा काटी ना। ओही मैं कोल्हुआ में तेलवा पेराला हो, माचिया वही बैठली ना। मैया झारैला मिकसिया हो, माचिया वही बैठली ना। मैया झारई लंबी केसिया हो, मचियवा बैठी ना। मैया झारई लंबी केसिया हो, मचिया वही बैठली ना। मैया झारई लंबी केसिया हो, मचियवा बैठी ना। टूटी गईली ककही छटकी गईली सलिया हो, रुसल मैया ना। जालिन सोनरा के दुकनिया हो, रुसल मैया ना। जाली सोनरा के दुकनिया हो, रुसली मैया ना। भीतर ही बाट की बाहरे सोनरवा हो, की गड़ी द सोनरा ना। हमरे ककही के सलिया हो, की गड़ी द सोनरा ना। हमरे ककही क सलिया हो, की गढ़ी द सोनरा ना। गढ़ी गूढ़ी सोनरा हो, कैले तैयरिया हो, बेलसत मैया ना। जालिन अपने आसथनवा हो, बेलसत मैया ना। जाली अपने आसथनवा हो, बेलस मैया ना। जालिन अपने आसथनवा हो, बेलसत मैया ना। जाली अपने आसथनवा हो, बेलस मैया ना। गावा अम्मा तू, छोटकी अम्मा। हाँ, गावा। छोटकी अम्मा का आदत एक नीक बा, गाना जब रचिक जान जइहीं त लोकइ लगहीं आगे आगे। हाँ। हाँ। और ना आए तो हम गूंग भई रही। हाँ, एहर ओहर करत रही। हाँ। अब गावा अम्मा तू। गावा हो। अरे गावा तू आपन, अब एक्खे तू गावा, एक्खे हम गाई, देवरान जेठान है, हूड़ा भाड़ी रहे की। अब हमरे देवरानी जेठानी के नाई सहूर बा, त अम्मा तोहई सबे गावा। अरे तोहरे देवरानी जेठानी के ही, हाँ, केहिया सिखत जाबू देवी भगवती माई के। सुनत हन सिखी का चलात। चलात है। जब पतंगे में। हाँ, चला। गावा रचि, गावा, हमरे धुआं बहुत लागा। अम्मा, हम तो फुकते फुकते पागल होइ जात हई। पागल होइ जात हऊ। का फूकी, सरी सरी लकड़ी आई बाटे, कुल मेहरान बा, एक्कौ बरत हइये ना, धुआं के मारा आँख पियर होइ जाता। एक जनी पहिले ही जानत रहिन, तबे जांगर चोरा के बैठी हइन ना। आय, हम कही फूक दे, का फूक देबू? निहुर ना आई जाता। कहवा से आवई हो माता भवानी, कहवा से आवई, देवी हो सरिता, गला जोर के अरजिया करई हो ललिता। गला जोर के अरजिया करत ही ललिता। फूकी की गाई अम्मा, फूकत फूकत फेफड़ा बाहर आ जात हमार, गावत जा। दे तो से ना बनत है। तू ठिनी कर ला, तू चढ़ावे भरे के, हम छान दे, कहो दीदी। हाँ, छान त देबू, लेकिन अबे जिन छान। हाँ। नव दुल्हनिया लाल भव तेलवा। अल ना बताई, वहाँ कड़ी कड़ी होइ जाए, का बताई तोहई। धिकी पे बरत बा बढ़िया। ऊपरी लगा दे हो तू तब। गावत जो तू सब सुन जिन करा। हाँ, गावा। पूर्व से आवै माता भवानी, महुआ से आवै माँ देवी हो सरिता, गल जोर के अरजिया करई हो ललिता, गल जोर के अरजिया। कहवा बैठे हो माता भवानी, कहवा बैठे देवी हो सरिता, गला जोर के अरजिया करई हो ललिता, गला जोर के अरजिया। हे एक जनी बैठी हईन, देखत ना यहू। लकड़ी। हमार ध्यान मार ले में बा, ए का करत हईन? दीदी गाओ। हमसे उबइ नाहीं करत, ई कनी काऊ काऊ गाई आवत हईन। भोजपुरी गाना गाए होती तो वो बैठे माता भवानी, मचिया बैठे देवी हो सरिता, गला जोर के अरजिया करई हो ललिता, गला जोर के अरजिया करई हो ललिता, गला जोर के अरजिया। अब नाहीं गावत हू दीदी। त हम छानत नाहीं है, जरतै तेलवा जिभिये धई देब वहाँ। काऊ खइहैं ओ माता भवानी, काऊ खइहैं देवी हो सरिता, गला जोर के अरजिया करई हो ललिता, गला जोर के अरजिया। पूड़ी खइहैं माता भवानी, पेड़ा खइहैं देवी हो सरिता, गला जोड़ के अरजिया करथी ललिता, गला जोड़ के अरजिया। छोटकी अम्मा, गाना बढ़िया गावत हो तू। कहवा सूतै माता भवानी, कहवा सोवै देवी हो सरिता, गला जोर के अरजिया करई हो ललिता, गला जोर के अरजिया। मचिया चढ़ी सोवै माता भवानी, भुइयाँ लोटै देवी हो सरिता, गला जोर के अरजिया करई हो ललिता, गला जोर के अरजिया। दूसर गावा छोटकी अम्मा। दूसर गावा। हम तो सोचित छोटकी अम्मा तोहरे पतोह रही होई, तबो सहूर गुण रहत मजे का। हाँ, तब का। अबे ना धिकब दुल्हन। हाँ, तब तू कहत रहू झोंका लाल भवा, लाल भवा। ये का कि ऊपरी सुपरी ना लेत आवत हैं। ए बिट्टी, आई लकड़ी ऊपरी आउ लियाउ, ई कौनो किरियक नाई ने, जवन छता पे से लियावत उ बरत बबुरवा। अच्छा, सावन के सोमवार भूखी रही, ओकर करहाई देत हन ना। अब कहू तू ना, चाहे जवन भोले बाबा के गाना गा सकत है। ना हो दुल्हन? हाँ, तब का अम्मा, चाहे जवन गावा, बस भगवान का रहई बस। हाँ, भोले बाबा का रहई। हे दुल्हन, होगा तुम कभी राम बन के, कभी श्याम बन के, चले आना प्रभु जी, चले आना। हमरे ना आवती कुल, तोहई गाऊ तू ना। हाँ, तोहरे का उ आवत है। हमरे भोले बाबा के अनारी जी निशाना, हमरे भोले बाबा के अनारी जी निजाना। हमरे भोले बाबा के अनाड़ी जी निजाना, हमरे भोले बाबा के अनाड़ी जी जाना। हमरे भोले बाबा के हाथवा में डमरू, हमरे भोले बाबा के हाथ में डमरू। हमरे भोले बाबा के मदारी माती साना। हमरे भोले बाबा के मदारी जी न जाना। हमरे भोले बाबा के हमरे भोले बाबा के अनाड़ी जी निजाना, हमरे भोले बाबा के अनाड़ी जी निजाना, हमरे भोले बाबा। हमरे भोले बाबा के हाथ में त्रिशूलवा, हमरे भोले बाबा के हाथ में तलवारिया, हमरे भोले बाबा के शिकारी मति जाना, हमरे भोले बाबा के शिकारी मत जाना, हमरे भोले बाबा के शिकारी जिन जाना, हमरे भोले बाबा के कसाई जिन जाना, हमरे भोले बाबा के अनाड़ी जिन जाना, हमरे भोले बाबा के खिलाड़ी मत जाना, हमरे भोले बाबा के खिलाड़ी मत जाना। हमरे भोले ए छोटकी, भाग जो तैं ऐसे। हमरे भोले बाबा के हाथ में जेकरे सहूर गुण न रहे, ऐसे तो करबे हमरे भोले बाबा के गले में मलवा, हमरे भोले बाबा के पुजारी जिन जाना, हमरे भोले बाबा के पुजारी जिन जाना, हमरे एक दाईं तू गावा कर, एक दाईं नहीं गावा दिया करा, तब बढ़िया लागे सुनाए, हम नहीं का समझे, वही में तीन दाईं दोहराए देत हूँ। हाँ, तब गावा हो दुल्हन तू। का गाई छोटका जना, मोहे में एतनउ नाई आवत, भोले बाबा के पुजारी जिन जाना नाई कहि पावत हईन। ए, तो तू उठाबू तब गाय कि हम अकेले गाय दे? तेरी घर दे। भाई दे, माई तीन दाईं लोग लेता हईन तोहार। हे अम्मा, एक गाना और गावा, पूरी होई जाए। चला ठीक बा। हाँ, गावा। केकरी निंदरिया आवै साँझवा सबेरवा हो, केकरी डरिया ना आवै ठीक दुपहरिया हो, केकरी डरिया ना आवै ठीक दुपहरिया हो, केकरी डरिया ना। माता क डरिया आवै साँझवा सबेरवा हो, भगवती डरिया ना आवै ठीक दुपहरिया हो, भगवती डरिया ना। आवै ठीक दुपहरिया हो, भगवती डरिया ना। केकरी निंदरिया लागल लाल लाल ओहरवा हो, केकरी डरिया ना लागल पियर पीताम्बर हो, केकरी डरिया ना। लागल पियर पीताम्बर हो, केकरी डरिया। माता की डरिया लागल पियर पीताम्बर हो, भगवती डरिया लागल लाल लाल ओहरवा हो, भगवती डरिया ना। लागल लाल लाल हावर हो, भगवती डरिया ना। केकरी निंदरिया उतरै वैड़े से गोइड़वा हो, केकरी डरिया ना उतरै ठीक दुपहरिया हो, केकरी डरिया ना। उतरै ठीक दुपहरिया हो, केकरी डरिया ना। माता क डरिया उतरै ओइड़े से गोइड़वा हो, भगवती डरिया ना उतरै ठीक दुपहरिया हो, भगवती डरिया ना। हे अम्मा, बस करा। बस? हाँ। हाँ, चला। दंड से हेलुआ काढ़ा ले जाई चढ़ाई। हाँ, अम्मा, ए छोटका, जा तू कटोरी ले आवा और कलछुल तेल निकाली, हाँ। भूज के हेलुआ बनाई देई। तब का हाली से ले आवा है, देखा भगवान आवत हैं। हाँ, उ तो बा। हाँ, उहे देखा तऊ घाम छाई होत होत जवन बदरी होई गवा। तब का, उहे पुड़िया हेलुआ ना, ओनहु के महकता। लागत बा। हाँ, भगवानउ की। इतना प्रार्थनवा बा, एक बनाए दे हेलुआ। हाँ हो। होई जाए। होई तो जाए। रचके आइबा, रचके आउ ले ले, शक्कर लेत आवा। अरे बहिनी, इतना के बनौबू, रचके चाटै के मिले कि ना मिली? नहीं दीदी, अब हमहू खाबै की। तू हम, तब का कहत हौ, यही के बनाई दे। इतना के होई? तब का, इतना ढेर के बनवा में दोनों सब जने खाई। तब का? अब आई है ते पेट भर खाई तब जाब की। अरे, ई त पुड़िया उड़िया त खाया लेबू। तो बनायो नाहीं है। हाँ, घरे नाहीं बनाए हो? नाही। हाँ, तब खाइ लिहो, और घरे जिन ले जाऊ। घरे का ले जाब, वहीं अकेलत बाटी। तोहईं बाटू बिटिया, बेटउए कहाँ गए? सब गन परदेस। अच्छा।